अरे मोटका, सुहानी डगर बाद में देखियो, पहिले चला उतरा नैया पर से, पहुँच गइउ। आय, वही पर आइ गएन। नैया वाले भैया, नैया रोकते फिर काहे ना? रोका, रोका। अरे भाई, नैया तो हम कब्बे से रोक के खड़ा हई, लेकिन तू गावत रहू तो हम तोहर गवनैया सुनई लागेन। देखा भैया, तोहार जौन काम होए, तू अपने काम में ध्यान दिया। हमरे मेहरारू गवनई सुने के ज्यादा जरूरत नाई ना, समझ गया कि नाई? अरे बड़का भैया, इतना गुस्सात काहे हया? इतना बढ़िया गावत यहाँ भाभी, केहू भी सुनई लागे। इनके मोटकऊ के जहाँ पइहें वहीं गावे के शौक चढ़ी रहत है। चला घरे मोटकऊ, तब तोहार बताई थी। मोटकऊ, अब उतरबू कि यही रहवैया है दिना भर? देखा दिया पानी चढ़त बा केतना जोर। अब बरसे लागे ना तो ई जौन भरे हऊ दू दू चार चार बिया लदाए हऊ, उ सब सामान सब भीजिन जाए। मुड़वा बैग धरे है, कैसे उतरी? बैगिया पकड़बा तबे तो उतरब। अच्छा, सारा बोझवा तुहीं लादे है, हमका तो एकदम छूछे बैठाई दे है, आराम से बैठा है। एक तो 50 कुंटल का बैग मोटकऊ हमरे कपारे पे लाद देहे हैं, कहूँ यहर वहर गटई ना हिल पावत बिया, गटई टेढ़ होइ गए हमार बैग धरे धरे। ऊपर से कहती हैं कि हमार बैगिया उतारा, आधा किला का सामान नाई ना हमार, तबो मरी जाती हैं। रुकी रहा भाभी, रुकी रहा, हम बैगिया पकड़ लिया थई, अब आपन हथवा पकड़ाई दिया, हम उतार दी। हे, बहुत ज्यादा समाज सेवी न बना, जान गया कि नाई? नाई बैठाए के वह पार कइ दिया, बस तोहार काम खतम होइगा। अपने मेहरारू के हम उतार लिया भाई। हे लावा मोटकऊ, दिया बैगिया हमका पकड़ावा। लिया, लिया, थामा, थामा। अरे, जैसे तू पूरा पहाड़वा ही लाद लेहे हो, थामही, थामही। आधा किलो के बैग नाई ना, थामही, थामही। छोड़ा मोटकऊ। अब उतरतू काहे ना मोटकऊ, का लखत है टुकुर टुकुर? कैसे उतरी इतने ऊपर से? कूद जा, कूद, घम से। कूद जाए, जौने दांत वांत कुल टूट जाए हमार। ये तो तू चाहता है कि मोटकी खोसड़ी होई जाए। अरे मोटकऊ, एवरेस्ट पर्वत पर ना चढ़ी, यहाँ कूद जाबू तो तोहार दांत टूट जाए। अब ऐसे दांत टूट जाए तो कौनो दिक्कत ही नाई ना, हम चल के डॉक्टर के यहाँ बत्तीसी लगवाई दिया, अपन जब मन कहे निकाल दिया किहो, जब मन कहे लगाई दिया किहो। अरे भैया, जब तू दुई जने हियाँ एतना लड़त हा, तब अपने घरे केतना लड़त हुआ बा? फिर तू बोल्या, बतावा, लड़त हई हमरे दुई परानी, और तुहे कौन परेशानी बा? अरे भैया, हमारी कौनो परेशानी नाई ना, तू सब हमरे नैया पर से उतरी जा, और ओकरे बाद चाहे यहीं लड़ा, चाहे झगड़ा, चाहे मूड़ फोड़ौल करा। अपन सामानवा उतारा, अपन मेहरारू उतारा, और हमार पैसा दिया भैया, हम जाई दूसर सवारी लेके आई। ताकत का वहाँ टुकुर टुकुर मोटकऊ, उतारा जल्दी से, कूदा। और दिया 10 रुपया निकाल के जल्दी, चला। 10 ना है भैया, 10 तोहार, 10 इनके, और प्लस इतना सामान जवन लादे यहाँ, चार मनई के बैठे के जगह ही तो अच्छा का ले रहा तोहार सामानवा। हाँ, तो कै रुपया लेवैया है यार? 30 रुपया दिया भैया, 30 रुपया। अगर तोहरे सब इतना सामान लेके ना बैठा होते, तो हम छह सवारी से कम ना बैठाई थी हम। छह सवारी के 60 रुपया होइ जात, तुमसे आधे मांगत है, 30 रुपया। काव कहे? 30 रुपया लिया बे? हाँ, हाँ बहिनी, 30 रुपया दे दिया और जा अपन सामान लेके। जैसे लागत बा हम बिलायत से आवत है, कुछ जनबे नाई करीत। 5 रुपया लिया थे तोहार दादा उतरुआई। एक ओरी कवाई 5 रुपया और दोनों ओरी के जवाई 5 5, 10 रुपया। और वह बाहरी मनई से, गाँव के बहिन बिटिया से तो लियबे नाई करते। अरे बहिनी, उ जमाना चला गवा, अब महंगाई आइ गए, बिना उतरुआई लेहे केहू के ना उतारी। कैसे जमाना चला गवा? तोहार दादा हर त्योहारवा के जात है, जवन एक एक झोरा भर के लइके आवत है धान गेहूं, कुल त्योहरिया हमरे दादा खिया से, उ कहाँ चली जात है? देखा बहिनी, अब त्योहारी ओहारी केहू दियत हुआ त नाय। हाँ, 10-10 रुपया पकड़ाई दियत है सब जने, बस वही जात है। वतने में का हुआ था? केहू खिया पावत हुआ चाहे ना पावत हुआ, लेकिन हमरे खिया मिलत है। चाहे चला पुछाई दे अपने दादा से। अबही फगुई के गा रहे तोहार दादा, आधी बोरिया राशन लइके आए हैं। अब हमार माई गोझिया छाने रही, गुलगुला, उहो कुल बांध के दे रही पन्नी में। हम महजूज रहन वही। अच्छा बहिनी, छोड़ा हटावा, तू 20 रुपया दे दिया और जा। सरऊ नहीं के बहिनी, भाभी भाभी कहत रहे, बहिनी कहत हैं। अरे त जीजा, हम नाय जानत रहन कि यही गाँव तोहार ससुरारी हुए, ये हमार दीदी हुए। देखा भैया, 20 ऊस ना देबे, 10 लिए खुआ तो ले लिया, नहीं हम जाई। नाही बहिनी, ऐसा ना करा। अब जानती नहीं है, इतनी महंगाई बा, हमारा चार ठू बाल बच्चा यहाँ है, और ये 10-20 रुपया में का हुआ था, बतावा? तो कवन जरूरी रहे तुमका चार चार बच्चा पैदा करे का? दुइये ठो पैदा किया हुआ त्या। हाँ, नाही तो। अरे दीदी, का बताई, तोहरी कितना नाय पढ़े लिखे हई, नाय समझ पायन। अच्छा, लावा दिया, 20 रुपया दिया, जा अपन बैग वैग लेके। अब तू 10 रुपया ना लेवैया है, अब 5 रुपया से ज्यादा दियबे ना करब। 10-20 हम कुछ ना दिया भैया, हना लिया 5 रुपया, धरत हुआ धरा, और हम चलता बनी। अरे नाही दीदी, 5 रुपया में का होई? कम से कम दोनों जने के मिलाए के 10 रुपया दे दिया। अब हमरे लगे छुट्टा उट्टा बाय नाय, बियाह नेग चार पाए रहन, सब खड़े खड़े नोट बा 500-500 का। अरे तो दीदी, वह 500 रुपया वाली नोटिया दे दिया, हमारो काम बनी जाए। छुट्टा हम धरे है, लावा दिया नोटिया, अब्बे हम दिया था छुट्टा। हे, 5 रुपया लिए हुआ तो ले लिया ना, अब्बे इहो धई दिया, हाँ। गजब हाउ तुहू दीदी, एकदम सही मा। अच्छा हे, लावा दिया। अपने गाँव का मनई के लूटे पर ला गया है। अच्छा जा दीदी जा, जा, अब तुमसे पैसा वही ना लिया हम, जा। ना लिया, इहो 5 रुपया जौन दे रहे हो, इहो ले लिया। नहीं, अब जौन दे दिहन तवन दे दिहन, अब ओका हम वापस ना लिया भाई। चला हो। अरे मोटकी, तही तो 5 रुपया में निपटाई लिहे। एक दिन हम अकेला आए रहन, सार हमसे 20 रुपया लइ लिहे रहा। वैसे तू हइये है, बताई नहीं पाया है फलाने घरे आवत है, उन्हें दामाद होई, बताई दे होता तो ये लेबे न करते। तो चलते ना, खड़ा का भया? अना लिया है छोटकी बेगिया पकड़ा, तब हम दोनों हम लइ ली, चली। आवा, आवा, हाली, हाली ना, पानी बहुत जोर चढ़त बा, कहूँ बरसे लागे तो सब मामला गड़बड़ाई जाए। हाँ तो चलते ना, अगवा, अगवा, बढ़वा अगवा, तबे तो चलबे। वाह रे भाई, माने के परे। हमरे त ई नाय समझे में आवत बा, ये सब अपने घरे कैसे रहत होइहैं। जब से हमरे नाई पे बैठा है भैया, तब से दोनों जने बजता यहाँ। पैदल चलाए चलाए मार डरावत है हमका। कहे ऑटो बुक कर लिया, लेकिन तू माने नाय। पैदल इतनी दूर हमका घिर्राए लेके आवत है। एक्का चवन्नी जेबी में हमरे बची बा मोटका, कि तोरी ताई अटुइये कई दी। का कई दिया कुल पैसवा? तोरे कमाई में ऐसे आगी लागी रहत है। कहो मोटका, जब से बहिन के बियाह नकचान बा, तब से सारा पैसा फुकवाए दिहु, साड़ी खरीद लिहु, लहंगा खरीद लिहु, 5-5 हजार का, 10-10 हजार के। मेकअप का सामान, सैंडल चाही त हेई चाही त होई चाही, हार चाही, 40-50 हजार वो हम फूँकियो, और तब के कहू हमरे बहिन का फ्रिज दे दिया। सार अपने घरे ठंडा पानी पिए के रोजी नाई ना फ्रिज लिए का, बहिन का फ्रिज देवाई दिही, 25 हजार का फ्रिज दिया। 5 साल में जितना कमान रहन, कुल अपने बहिन के बियाहे में खर्चा कराई दिहु, तो कहाँ से जेबी में रुपया बचे हमरे? वाही रे मोरे रमवा, जा तोहरे झूठा की, कहा त है 5 साल का कमाई हमरे बहिन के बियाहे में फूँक दी। 5 साल में तू ये इतना कमान रहा है? जब सारी कमाई है तू ही चोराई लिया थू मोटका रतिया में, तब कहाँ से बचे? तोहरी चोरी जौन खाता में जमा कर दियत रहन, उहे बचा रहा है, वो बियाहे में फुकवाई दिहु बहिन के। अच्छा, अब हमार मुँह ना खोलवावा, अब चला। चला लागत बा, अब जौन चाहती है उहे होए, चढ़त है भगवान, अब्बे बरसिहैं। थमा रहा भगवान, थमा रहा, थोड़ी देर और, आधा घंटा में पहुँच जाब हमरे सब घरे, तब जितना मन कहे उतना बरस्या। हाँ, हाँ, काहे भगवान तोहर नौकर हुए, जौन कहबा उहे करिहैं। एक बात हमका तैं आज बताए दे मोटकी, कौनो ऐस बात हम कहियो कहे है कि जौन तहिका सही लागी होए? हमार सब बतिया तू गलत साबित कर दिया थी। अरे हम भगवान से प्रार्थना करत हई कि अबहीं ना बरसें, उनका ऑर्डर ना दिया थई। बड़ा नीक तू हइयो है, तोहरे कहे भगवान मानी जइहैं। एक बार हम कहे होई तो कि जान कुछ सोचबो करते। वैसे मौसम तो एकदम बहुत मस्त है गवा बाय। कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ ए हुजूर। कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ ए हुजूर। बंधन, ये बंधन है प्यार का, कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ ए हुजूर। पैदल लइके आवत हा, वैसे हमरे थकाई लागी बा। बहुत ज्यादा गौनई ना गाया का, बताइ दिया थई, हाँ? हमार देहिया बरत ही है। ना बैग वैग धइके अब यहीं बैठी जा पलथी मार के, उठा के लइके चलबा, जे तू बैठाए के मन कहे। एक तो हमार जीव जरत बा, इनके गौनई सूझी बा। अच्छा आवा मोटका बाबा, ना गाओ, बस आवा। लिया ले, भगवान आए गए। तोहरी जाती मोटकाऊ, कब से कहत है कि हाली हाली भाग चला, त मसरे मसरे चलत यहाँ। जाए खुआ नैहरे में बैठी रहू एक महीना से, चार चार थरिया खाती रहू बैठी के, त काउ चली पउबू? हमार मुँह ना खोलवाया ना, फिर अब नीका नीक सुनबा, एका जान लिहा, हाँ। काउ मुँह ना खोलवाई मोटकाऊ, अपना बैठ के खात रहू नैहरे में आराम से, हमरे ऊपर काउ बीतत रही, वका थोड़ा तुमका समझ में आवत है। कहत हई बाजा ना हमसे, चला कहूँ छाहे खड़ा हुआ, नहीं हमार कपड़ा उपड़ा कुल भीज जाए ना, त तुही से कुल छटाउब, झुरुआउब। कहाँ चली मोटकाऊ, हियाँ जंगलवा मा कहाँ लुकाई? कौनो पेड़वा त ना बहुत गझिन देखात बा कि वहीं बैठी जावा जाए। ओ वह देखा, अगवा एक ठो घर देखात बाटे, चला वहीं का। यंग मारे हमार आवत ना कहन 4-6 दिन और रहे दिया, लेकिन तू माने नाहीं। एक महीना से नैहरे में बैठी रही, अबहीं तोहार पेट नाहीं भरा बा। काल्हे कावा होई हमें का आने। काई कौनी खान आज ये निखरी हैं, तो कहती हैं 2-4 दिन अबहीं और रहे दे होते। चली 4-6 दिन हमहू बैठा रही वहीं तोहरे नैहरे में। का होई जाते, रुक जाते तो। हाँ, तुहू बड़ी नीक अकिल बतावती हा। चार मनई तोहरे गाँव इहे कहे जौने कि बतावा इनके लाज शरम कुछ हइये नाहीं ना। एनहू आए के 6 दिन से बैठा है अपने ससुरारी में। केहू कुछु ना कहत, तू बहुत ज्यादा सोचत है। हमरे ई ना समझे में आवत बा, तू हियाँ खड़ा के तुकता है। देखा ता पूरी बेगिया भीज जाती बाटे, कौनो आड़ बा हियाँ? का करी मोटका, घर में हल जाई का? पता ना के का घर हुआ, अबे खदियर लिए तब चोर चोर कहि के। हाँ तो चला हो वही दिया कहूँ, चला देखा कहूँ केहू के मड़ई वड़ई मिले वहीं लुका। भगवान एक लागे अत्ती मचाई दिहे हैं। ई ना कि थोड़ी देर रुकी जाए, घरा पहुँची जाए तब वही लागे बरसे। देखे, जैसे एक दाई कहन तैसे भगवान पानी बरसाऊ बंद कई दिहिन। अरे हाँ यार, ई तब सही में पनिया बरसे के बंद होइगा। काहे भगवान, जैसे दुनिया वाले हमका दुई आँखी देखत है, वैसे तुहू दुई आँखी देखे लगबा का? अच्छा निमसा बा, अब चला हाली हाली। अच्छा आवा मोटका, चला हाली हाली, ये पहुँचइन वाली है। हुआँ वैसे हमरे मारे थकाई के लाग बा, हम धीरे धीरे चलब। हाँ। अच्छा, हुआँ नैहरवा में दौड़ती रही दिन भर, त नाय थकाई लागती रही। हाँ त का भा, जब बहिन के बियाह पड़ा रहा त दौड़ब ना। गई रहन बहिनी के बियाहे में, त वैसे बैठी रही थी का? आ खटिया बिछाए बैठी रहा करत होती, कौन तुहे आफती आई रही काम करे का नैहरे में? नाही, आफती ना आई रही। बतावा ले, एक ठो सढ़ुआइन रही, वो शादी होइ गई, वो चली गए। अब हम कवन मुँह लगा के ससुरारी जाब? आ जवन मुँह बा उहे लइके जाया, और कौन मुँह लइके जाबा? मान लिया चलो जाब ससुररिया, त पानी वानी के लाए के दे? अरे तोहार बूढ़ा है, तोहार सरहा जी बाटिन, तोहे के पनिया देवारा नाई ना? बूढ़ा त ठीक बात कह दिहू, ठीक है बा, लेकिन एक जनी सरहा जी हैं, तो भितरिया में घुसरी रहतिन हरदम, बहरवा नाई निकलतिन, वहीं का पानी दाना पूछी है। अच्छा, ज्यादा कबोधन न करा, जब हुआँ जाया तब जेका देखो देबे करे पानी वानी। अब पनिया तो हम अपने लइके पी लिए, वहमा कौन बड़ी बात है? वाह देखा, फिर बरसावे लागे भगवान, जीव भी आई जात बा और कुछु ना। हाँ ना लिया मोटका, ये बेगिया उआड़ ही लिया। हाँ, हाँ, मुँह तूर दिया हमार मार के, इतना दिन से छूट रहे ना, कसरिया निकाल लिया। अरे उआड़ ही लिया मोटका, उआड़ ही लिया, भिजबू ना। हम कहत ही हटाई लिया, तनी भारी बेग हम लइके ना चली पाउब। तब का कहत यहाँ मोटका भीज जात है, भीज जात है। जैसे तो हम ना भीजत है, ये नहीं अकेले भीजत यहाँ मोटका। हाँ, हाँ, तोरे खिया चकरोटवा बहुत नीक नीक यहाँ रही है। कहूँ न ईटा परा बा, न सड़क ही बनी बा। वह माटी पटाए दे है दुनिया भर का चाहता। पूरा गोड़े ओड़े में साड़ी वाड़ी में हमारे माटी लाग गए, सब साड़ी वाड़ी हमार खराब होई गए। यह रोड बा इनके खिया। अरे तुहे कवन पता मोटकाऊ, यह देखाए के तो हमरे हियाँ सब वोट जीतात है, बनी जाए तो का देखाई है? जिंदगी भर तोहरे गाँव के सड़क न बने आए, ऐसे रहे कच्ची रोड। अच्छा, अब हाली हाली मोटकी चल, कहूँ लुकाए जावा जाए, हमार भीज जात है, बहुत जोर जाड़ा लागे लाग। आवा, आवा, अब तो नकचाए गए है, वो पहुँचइन वाली है। आवा, आवा, आवा मोटकी, आवा हाली हाली, आवा। अच्छा सुन ले मोटकी, गोड़ वोड़ हियाँ तिनची संभाल के धरे, न भवो खुली होए तो धंस जाबू नीचे वही का, तो हम निकारब उकारब ना, चला जाबू तू ना। अच्छा चलते, पहले तू ही संभाल के चलते, तब हमका बताया आखिर। अरे नाही मोटका, हम तो संभारिन जाब, लेकिन तोहार कौनो भरोसा नाहीं न, कहाँ फिसल जा। हे लखा, बहुत ज्यादा ना बोले, बताए देत हई, हाँ। तोहरे बराबरे हुअबे, बाकी तुसे कमे हुअबे, तुसे ज्यादा ना हुअबे, जाना कि नाहीं? अच्छा, माने अपने आप का बहुत पतरे समझती है अबहीं का? अच्छा, चलते जल्दी घरा पहुँचते, भीजत हई, घरा पहुँचे तो बाजा। अच्छा, हम बाजत हई कि तू बाजती है? लड़त यहाँ अपना मटका कहत यहाँ हमका। खड़ा रहा यहीं, अब ये डरावा हमार कुल कपड़ा। चला घरे, अब तुमका यही बरसतवा में खदियारब, जाबा बजारे, वॉशिंग मशीन मंगाउब, और कुल वही वॉशिंग मशीन में झुरवाउब कुल कपड़ा तुमसे। हाँ, कुल कपड़ा अब तू झुरवाउबा। लिया, सही सलामत घरे पहुँच गई। पैदल चलाए चलाए के मार डराया, अबहीं कहाँ तहाँ सही सलामत पहुँच गए। पैदल आवत आवत हालत खराब होइ गए, अबहीं कहाँ तहाँ सही सलामत पहुँच गए। कहो, कौने प्लेन से उतर्या हा? अरे भैया, हमार बुढ़ऊ पुष्पक विमान पठाए रहे, वही बैठ के त आवत है। ई बतावा भैया, 5 दिन से जाके तू ससुरारी में टिका हया। हाँ, तो जब सढ़ुआइनी के बियाह रहा तो जाके टिकी ना, तोहरे सढ़ुआइनी के बियाह परे तो तुहूँ जाके टिकी जाया। कहो भैया, हम ई कहत हई, ससुरारी से तू भैंस लाए के बांध दे हा दुआरे पे, हमरे भरोसे लइके आए हैं। अरे यार, दुई मुट्ठी कोयरवा डाल दिया तहा, तो का खियाए जात है? ई बतावा, दूध माठा नाय खाते का तू? अच्छा, तू जाए के हुआँ ससुरारी में टिका रहा और हम चली भैंसी कोयर पानी करी खवाई। एक तो यही बरसात में न कहूँ घास मिलत बा न पात, जबले चरी रही काटि काटि खवाए दिही, अब जाई हम घास काटि के लइके आई, तब कोयर खवाई भैंसी का। ई नाहीं कि बियाह पार होता तुरंतै चला आई, वहीं बैठा रहे हैं। त का करी, जब इनका विदई नाहीं करत रहे इनके घर वाले, त का करी, कैसे आई? तू चला आए होते, कह देते इनके भैया वैया छोड़ दे होते गाड़िया से। अरे भैया, बड़ा छोड़े वाले यहाँ, इतना रुपया खर्च कइ के गए रहे न, फिर दोबारा हमका जाए के पड़त उतनी रुपया फूँक के। अब जनते यहाँ भैया, सढ़ुआइनी के बियाह परा रहा, इतना दिन के बाद गा रहन, केहू अबइन नाहीं दियत रहा। सब कहत हैं, "जीजा चला जाबा त नीकई ना लागे, रुका दुई चार दिन तब जाया।" तब हम रुकि गएन। देखा भैया, ऐसे काम ना चले, भैंस का खवावत पियावत है त आधा हमहू लियबो हम। एकरे माने दूधौ दही खात हा, ऊपर से आधे भैंसिया में आधा हिस्सा और लिया बा। ओ भौजी, गोबर हम बहाई रोजे, कोयर हम खवाई, भैंस हम नहुआई, भैंस हम चराई, तो लियब काहे ना आधा? अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे, अब की भैंस बच्चा दे तो ओका तू लइ लिहा। ठीक बा, अब की चाहे पड़िया होए चाहे पड़वा, हम लइ लियब। हाँ, हाँ, पड़िया होए चाहे पड़वा लइ लिहा, लेकिन कोयर तुहिन का लइके आवे के पड़े। हाँ, घास काट काट लाया और खवाया, कोयरे पाती के डहरे ना जाबे। ओ देखा भैया, एक महीना से जाके नैहरे बैठी हैं, और कोयर पाती हम अकेला खवावत पियावत रहन, अब हिस्सा मांग लिहन तो कहत हन कि अकेला हम ही कोयर पाती करी। अगर हम अकेला कोयर पाती करब, गोबर पानी बहाउब, तो हम भैंसियो में आधा लियब, पड़ियावा तो लियबे करब अब की, फिर भैंसियो में आधा लियब। अब भवानी परे जाए बहिनी, 80,000 के हमार भैंस, चली आधा इनका दइ दी, ऊपर से पड़िया होइ जाए तो उहो इनका दइ दी। पड़िया होए तो 2 साल में भैंस होइ जाए, चली एक घाटा उहो सही, भैंसियो में घाटा सही। यही ले भले बहिनी अब हम नैहरवइ ना जाए। हाँ, रहा दिया भैया तू कोयर पाती करे का, हम अपन भैंस खवा पियाई लेबे, लेकिन हम तुमका आधा ना दे पाउब, हाँ नहीं तो। अरे रोज रोज तू नैहरे जाए जाए बैठी रहबू, तो फिर हमही तो खवावे पियावे के रहे। अब हम नैहरे जाबे न करब एतना एतना दिन की ताई, दिने भर में जाब, दिने भर में लौटी आउब। चला भैया, कम से कम हमार प्लान सफल होइ गवा। अब्बे ना ऐसे कहे होइत ना, तो हमार भौजी फिर ऐसे अगले महीने में निकल लेतीन। कहतीन जात है अपने बहिनिया का आने, जातीन तो एक दुइ महीना लौटतीन ना। जब से बियाह भा बा इनके भैया, तब से घूम घुमाए वही नैहरे, वही नैहरे। बतावा भैया, जब रोज ये नैहरे पहुँची रही है कूद कूद, तो हम घर दुआर संभारब? एक ठो महतारी बा बेचारी, कुछ कइ नाहीं पावत। आ ये हैं, इनका कुछ जनाबे नाहीं करत, हरदम उड़ी रहत हिन, हरदम। बिहान का हमरो शादी बियाह होए, हमरो मेहरी आए, आ इनका देखे ये रोज नैहरे कूद कूद पहुँची रहत हैं, तो भैया उहो कूदे लागी। कहे जे बड़की दीदी नाहीं रहती है तो हमहू ना रहब, हमहू नैहरे जाब। तब तो भैया हमार जिंदगिये झंड होइ जाए। यही के मारे हम दिमाग लगाएन है भैया। हम जानत रहन कि हमार भौजी ललचही हैं, अगर ये ऐसे कहब तबे काम बने, आखिर में काम बनी का। हाँ ना लिया फिर, कोयर वोयर काटि दे है, अपन खवाई पियाई, अपन भैंस देखियो, ना हमें हिस्सा देबू, ना हम कुछ करब। हाँ, जा, धई दिया। हमरे नैहरे भैंसिया हम सेवा कइ लिया। जब तोहरे ससुरे से भैंस मिले तब तू सेवा किहा। जा, तू का जानत हा? तू न करब त हम अपन भैंसिया न जियाए खवाए पाउब? हम कइ लियब, ना जाब नैहरे, कहियो ना जाब। अरे वाह रे हमार छोटका, तहीं तो कमाल कइ देहे। अरे भैया, जवन काम हम 5-6 साल में नाहीं कर पाएन, तवन ई एक घंटा में कइ दिहिस। हाँ?